जवानी के गर्मी न सहले सहाता, जाए द राजा इ त जगहे पे जाता, जाए द रानी इ त जगहे पे जाता। जवानी के गर्मी न सहले सहाता, जाए द रानी इ त जगहे पे जा। हमरे ऊपर वहाँ का चढ़ाए आवत है यार? अरे गाना गावत है। और ई बतावा, हाँ? ठंडी आ गई बा। हाँ। और तोहरे अबहीं तक गर्मी छटकी बा, जौन गर्मी के गाना गावत है। अरे त बुढ़वा के बुढ़वा जिन समझा, एकदम टैलेंटेड बुढ़वा कहा करा। देखत हउ अपने गोजिया के का करत है, तेल पियावत है, तेल। तेल लगाए के अगर कहूँ मार देब ना, तू कबहूँ जीवन में उठ ना पाए। ई बतावा, हाँ? तोहके कहे रहे बजारे चला जाया, सामान लेहे आया, और तू गया कहीं कि नाहीं? कौन सामान आने? अरे घरे में एक सामान, और कौन सामान? अरे तो घरे में कौन सामान घटा है ऐसन कि लियावे के हौ? दाल लियावे के बा, तेल लियावे के बा, हल्दी लियावे के बा, मरचा लियावे के बा, प्याज लियावे के बा, टमाटर लियावे के बा, आलू लियावे के बा, इतना सामान लियावे के बाटे। का कहत हो? मतलब इतना टाइम से हम जौन कहत रहे सुना नाहीं का? अरे तो हम यार देखत हो, मालिश करत है अपने गोजिया के, देखत हो। आपन तो कभू मालिश करबे न करेन और गोजी में आयल हम मालिश करें। हमरे में कौनो कमी है का पतोहिए? अब तो बूढ़ा जान सकत ही। मतलब? मतलब कुछ नाहीं, तुरंत जा बजारे सामान लेके आवा। बजारे के सामान खाए खाए के ना इहे त हाल होइ गया हो तोहार सबके। भैंसी की नाई मोटान चली जात हो। हर दाई हम इहे बतिया कही थे, कम से कम, कम खावा करा, कम पिया करा, त कम मोटाबू और देह तोहार सही रहे, ठीक ना? दिन भरे में दुई दैया, तीन दैया खाई थे, और उतना में तोहार सबका फाटत रहा था कि बहुत खात है, बहुत खात है। अपने नैहरे में रहे ना, तो हर आधा घंटा में खाना खात रहे हम। बहुत एक नंबर। एक काम करा ना, तोहार जान तो वर्ल्ड रिकॉर्ड में तोहार नाम दर्ज करवाए जाई खाना खाए वाला का। चल के कंपटीशन लड़े ला एक आध दाई खाना खाए में। देखा बुढ़ऊ, मजाक मत उड़ावा हमार, ठीक बा ना? जाए के सामान लेके आवा, हमरे भूख लगी बा बहुत तेज से। मजाक हम ना उड़ाई पतोहिया, देख हम इहे कहत हई ना। का? एक बात तो बताई पतोहिया। तो पूछता काहे ना, का मुस्कियात है छिनरवन की नैया? उहे समझ ले, ई कहत हई, हैं? ई ठंडी में एक काम करे के रहे। ठंडी में? हाँ। बतावा, कवन काम बा? पहले ई बताओ, तै करबी कि नाहीं? अच्छा, पहले तू बताओ, हमार सामान लियाइबा कि नाहीं? सामान तो अइबे करे, सामान अइबे करे। काम होइ जाए। हाँ, तो होइ जाए ना। हाँ, बिल्कुल। लेकिन बात से मुड़ी जिन। काहे के मुड़बई? काम करे लाए रहे, काहे ना कही रे? एक काम कर पतोहिया ना। हाँ, हाँ, बोला, बोला। जवन तोर पतरकी मौसी गोरकी है, वही के ठंडी में बोलाई देती, मजा आई जाए। हमार मौसी यहाँ आए तो तोहार जाए का? ठंडी जाए। ई बतावा, तोहरे लाज ओज नाई लागत का? जब होई तब होई हमरे पतरकी मौसी के, जब होई तब होई हमरे पतरकी मौसी के। का है ने, तोर पतरकी मौसी एकदम ऐश्वर्या राय फेल करत ही और हमरे करेजवा में आग लगाई देती एकदम, उन्हें देखते मंतर स्पीड बढ़ जात है ना। तुरंत जा, पहले सामान लेके आ, और मौसी हमार कतो आए ना, मौसा हमार आवे ना देते नोके। सामान ना आए, सामान पैसा ना है। पैसा हम देत हई। हाँ? पैसा हम देत हई। जा लेके आवा, जा लेके आवा फट से तब तुरंत। जवन कहे जवने के कही दा, तबे ई माने, नहीं तो माने ना। जा, जा, पैसा लेके। चला ठीक बाटे भाई, चलती मौसी के फोन लगाई, मौसी कहब आवे बदे के। हाँ? हाँ। ये बैठी का हो, झोला लियाओ चाहे तो है ना, फट से लेके आवा। अरे, एकर कटनी मौसी जौनी दिन आ जाइए ना, वही दिन तो हमार चानी चानी हो जाए। अरे, सारी गोजी में तेल लगाई तब तक रख देते, यह काम दे हम ठंडी में डोले ओले भी ना। ला पकड़ा, ई झोला खाली बा, और जाके खूब भर के एमे सामान लेहे आया घरे में के, अब हमें बदे जानत न बुढ़ऊ काली आवे को हमेशा काम मंगवाई थे। लवंग लता, फुलकी, छोला, चाउमीन और बर्गर। समोसा, समोसा। समोसा। हाँ। जलेबी। हाँ, हाँ, ला। तब तो तू पतोह इतना बढ़िया हो कि इतना पतील हो ना कि तोहे हवा मारे तो उड़ जाबू तू, ना? ना? हाँ, ला पकड़ा, जा चुप मार के लइके आवा, ज्यादा बकवास मत करा। मौसी के फोनवा कइ दे पहले अपने। अच्छा, रह जा, लगावत है। हाँ, लगाई दे। हेलो, हाँ मौसी, पालागी। अउ ठीक बा, आपन बतावा, तू कैसे हउ? हाँ, एहरउ सब ठीक बाटे। हम अपने बतियाई तनका से। नाही, नाही, और केहू नाई बाटे, हमही भर बाही। हमहू है ना रे। ये तो रह जाता ना। हाँ, बतिया, बतिया। हाँ, उहइ हमरे छिनरा बुढ़वा बाटे। हाँ, हमरे बुढ़ऊ हन, बुढ़ऊ। तो कैसन छिनरा बुढ़वा कही रे? उ तुमका ना कहे है बुढ़ऊ। हाँ। उ तो हमरे दीदी और मौसी पता नहीं के के छिनरा कहत है, उहे कहत है। अच्छा, अच्छा। हमहू ते भर से बतिया, हमहू बतिया ले। हाँ, हाँ, ए मौसी कहत रहे ना कि जैसे घरे की बात कहत रहे कि घरे तो तोहरे मतलब मौसौ ना है ना अब। हाँ, मौसौ चला गए हैं दिल्ली। और फिर ओकरे बाद में तू घर में अकेले ही हऊ, त ऐसे अच्छा हमरे यहाँ चली आऊ तू ना। ए पतोहिया, जो लिख के पर्चियो लिहे और फट से हम ऐसे कैसे जनाए? मौसी सुना दे, ढेर के सामान आने जात। जा, जा, लिख के लेके आओ फट से, जा, जा। हाँ, नहीं तो हम बतियावत है, तू जा लिख के आवा। दा, दा हम बतिया ले तनका से, कह दे हम आई, कह दे हम आई। हाँ, दा। हाँ, ठीक। जा लिख के लेके आवा तब तक, जा कापी में लिख के आवा, हम बतियावत है। हेलो, राम राम। हाँ, ठीक है, एकदम ये तेल लगाई के मालिश करते। मतलब गोजिम, गोजिम तेल लगाई थे। हाँ। अरे हाँ, तो ई कहा थे, कहिया वहीं अइबू अउबू? अच्छा, हाँ, हाँ, पतोहिया कहत रही मौसी आवे वाली है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चली आवा। हाँ, भाई, थोड़ा कम ही ठंडी पड़त है, आइ के रहतू दुइ चार दिन। हाँ? हाँ, हाँ, चला ठीक है। ठीक, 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 रखा। हले रख दीन तोर मौसी बच्ची। का इतना जल्दी बतियाए भैया है तू? उहे कही ना कि एक आध दुइ दिन में आइब। ई कहा थी ना, पर्चिया में लिखे हो तू? भुलाई गए। एक काम करा ना, तू यही मोबाइलिया दा, तू जा एक मोबाइलिया से फोन कर दू हमें ना, तो हम उ चीज ले लेबै ना। अच्छा, चला, ठीक बा। हाँ, ठीक है। हमार मोबाइल हेरवाया जिन का तो बताई अरे देते। नाही, काहे हेरवाई? हमार चार्ज होत हुए, हमरे से लगाऊ तू फोन ना। हमार मोबाइल हेरवाई बा तो फिर तो हम हेरवाई देब हम। नाही, नाही, हम हेरवाई देब, तोहरे मौसी के देखभाल के करे? मतलब खाना पीना लियावे पड़े, कुल चीज हम रहब तबे ना। वैसे बड़ा खुश लागत है। हाँ, का करी, गोजिया में तेलवा लगाए के मालिश कई दे, देखा त खुश अच्छा, जा रहबे जल्दी करे। सामान लेके आवा। झोलवा? अब्बे भुकवावत है इन्हें। झोलवा तो ही दिखे रे। अच्छा, ये है। एक काम करा, हम जात हई, हला, ई गोजी हमार रख दे बढ़िया से। एकर हम का करब? धाई दे सुखाई, एक ना, और ई कहत हई पतोहू ना, हम जात हई लेके आवत हई, अब तू और बनाओ। जितना हम कहे है, हमार खाए वाला सामान उतना आई जाए के चाही। अरे तू का बात करत हऊ, उहू से ज्यादा हम लेके आइब ना, जात हई ना। ज्यादा और का आवत है? अंडा, मुर्गा, मछरी। अंडा, मुर्गा, मछरी हम ना खाई, तू है हमेशा तू नाम लेत रहत है। चला अच्छा, कौनो बात नहीं, जैसे तोहार मौसी वैसे ही तू। तोहार मौसी लेकिन बहुत मस्त है। हम जात हई तोरे मौसी के जुगाड़ कइके लेके आवत हई ना। मौसी के जुगाड़ कइके लेके आवत हई? मतलब मौसी के नहीं, मतलब खनवा वनवा जुगाड़ कइके लेके आवत हई ना। अच्छा जा जल्दी, दिमाग खराब हाँ, ठीक, ठीक। अरे एकर मौसी अब आए, मजा आए। ई बुढ़वा काउ कहता, जात हई तोरे मौसी के जुगाड़ कइके लेके आवत हई। अरे एकरे चक्कर में रहब त हमहू पगलाई जाब, चली अपन काम कइली। अरे का भौजी, अबे बुढ़ानू ना गोजी लेके घूमे लागू? अरे बहिनी, हमार गोजी नाय बाटे जानू, ई हमरे बुढ़ऊ गोजी बाटे ही, उन्हीं एकर तेल लगाई के मालिश करत रहे, त हमसे कहे ना कि लई जाके घामे में झुरवाई दा, त उहई रखे रहे झुराए बदे, केहू गन बजारे ना। तब भौजी, ओमन तेलवा लगाई के मालिश करे से का हो? पता नाई ओम्मे तेल लगाए के मालिश करे से का होए। हमें लागत है जबर होइ जात है, मतलब कि जल्दी टूटे उटे न। हमने एक ठे काम बिना आए रहे, बुढ़ऊ कहाँ है? कहे तो कि बजारे चला गएन। बुढ़ऊ हमरे माई से 500 रुपया लेहे रहन है, उहे हम आने आए हैं। तोहरे माई से? हाँ। ओहो, 500 रुपया? हाँ, 500 लेहे रहन। का जानी के के ना जलेबी खाए बिना माँगे, कहा हमें दे दे तू 500, जाती जलेबी आने खियावे के जनी की। कब माँगे रहे? अरे, होइ गए एक आध दुइ दिन, दुइ दिन होइ। एक आध दुइ दिन पहिले तो हमही बदे लेके आ रहे जलेबी। अच्छा, चला ठीक बा, आई ही ना, तब हम उनसे पूछ लेबै। ठीक बा, देवाई देब तोहर पैसा, टेंशन मत ला। बाटे, हमसे ओसे का लेने देने, उ तो हमरे माई से माँगे रहन, माई हमार कहीं जात तनी पैसा माँगे आवा, इतना सुने रहे कि जलेबी खाए बिना केहू के माँगे। हमरे लगे पैसा ना बाटे ने, हम दे देत। अच्छा ठीक बा, तू जा, हम उनसे कह देबै। ओहर कहाँ जात हू, एहर तोहार घर बा ना। अरे, कह दे। हाँ, हाँ, हला, जा। हला, वही अपन तू मंगाए रहो सामान। हला, हला, तू अपन हइला जौन सामान मंगाए रहो। लेके आई गया? हाँ। बड़ा जल्दी लेके आई गया। और नहीं, चाइनीज का दुकानिया है। अच्छा, अच्छा, चला ठीक बाटे, जा। अच्छा, जात ही। लेकिन हमें लागत ना जौन बुढ़ऊ कलिया जलेबी लियाए रहन, उहे उनसे पैसा लेहे रहे। बाकिर पैसा लेवे के कौन जरूरत रहा? जाए दा, हमसे का मतलब। अब चलत है पहिले एक एक खाई ले, पहिले देखी का का बाय भाई। कई ठे पन्नी देहे हैं भगवान। अच्छा, एमे तो चाउमीन बाटई। चला, ई तो सही बा। और एमे समोसा और चाउमीन कहे रहे। हाँ, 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 सही बा, सही बा, चला। चली जल्दी से पहले पता चला बुढ़वा कतो से आई जाए ना, चिल्लाए और जौन लियाए बा उ देबो न करे। एके अबहीं खाए लेब, जौन बुढ़ऊ लिए ही, ओके संझा के खाए लेब। हमरे सामान के ले ले। ए पतोहिया, पतोहिया। का? यहाँ आओ। आई गया का बुढ़ऊ सामान लेके? ले, ये मा तोर सामानिया हो, समोसा वमोसा और कुल लिया है सामान। ई नारियल के के बदे लेके आया है? अरे, ई रखा, ई तोरे मौसी के बहुत पसंद है ना। का? ओ, तोर मौसी फोन करे रही ने, कहत रही बिहान आइब, तो हम कहे बजरिया में आई है, तो बताओ तू कुछ ले चली, कहा हमार बहुत मन कहत नारियल खाए के, तू है एक ले आए ना। हाँ, बिहान तोर मौसी आई है। समोसा वमोसा लियाया कि नाहीं? ई का है? ई कुल देखात ना है, माँ? हाँ, तो ले जा ना। वैसे, तोहसे अबहीं कही ना, हाँ। हमरा लगे अबहीं मौसी फोन करे रही। का कहत रही? कहत रही ना कि मौसा, अरे मौसा हमार आवे वाला है, हाँ। कलिया शायद तक 10 बजे तक घरे आई जाई। तो मौसी कहत रही, बिट्टी रे, अपने बुढ़ऊ के कहि दे, एक आध महीना बाद हम आइब। और काहे के जानत ह? हाँ। काहे के कि मौसा आइहीं तो जल्दी जइहीं ना, अब एक आध महीना रहि लेइहीं तब अरे जइहीं। नाही, चल, हम बतिया लेबे। अबहीं हमें फोन करे रही ना, ऐसे ना तई के बहकावत रहे, वैसे मजाक करे के नाते, ताकि लप देना आ जाए, तई के तई जानी न पावे, एकरे वजह से बहकावत रही। चल, हम जात हई ना, ते आपन सामान उमान धइ दे बढ़िया से, बिहान एकदम बढ़िया। यार सुन, उजरका धोती और उजरका कुर्ता हमार कचार दी, बिहान जावत नहीं आने तोरे मौसी के ना। ठीक है? आने जाबा कि कतौ देखुआरी उखुआरी करे जाबा? आने जाबे तोरे मौसी के, उ समझ ले एक तरह देखुआरी है। हाँ? मतलब जे ठीक है, उ कुल छोड़ ते कचार दी बस, जो सामान ले रख दे, हाँ। कचार देब, कचार देब। हाय, हाय, अब तो इतना स्वाद आई हो, चलते घरे मस्त खावा गिन ले।